का हो राम किशोर, एकदम जीव दइ देता है तू तो यार, हैं? का कहा था? एकदम जीव दइ देता है यार। लॉकडाउन में पैसा वैसा है ना, ना लड़के बच्चे को भेजते ना, ना पैसा है ना, ना सुरती खाए का। का कमाता है सारा ना भेजता है, ला। अरे कुल काम वाम ना, ना। ले हमसे ले चुपते। हाँ। अच्छा, ये अंग्रेजी और चाहे मऊहा लइके आओ, कहूँ देखे ना पावे। ठीक है, हम चलते वही खेतवा मिलबे, खेतवा मा, खेतवा मा है? ठीक है, ठीक। वहीं आया। खेतवा मा का आवा है? ठीक है। लइके आवा, केहू दे जाने ना पावे। हम जाई लेके आई, तो उससे कहूँ देखे ना पावे। बाबू कहाँ गए? ए बाबू! कहाँ गए बाबू? नहीं, यहीं तो रहे यार। खेत में काम वाम करत रहे, कहाँ चला गए भैया ये? कहाँ गए? उधर ये देख, तू उधर चल, उधर देख। तू उधर जा, बताए हमका। बाबू! दे दे साले का, तबो ना आया भाई, लेके आई सा, बतावा, दिमाग खराब करे है एकदम। पता नहीं कहाँ रहेगा, तो काम करे के ना मन कहता है यार। ए यार, कहाँ रह गया हो? का नहीं, कहाँ रह गए यार? कहाँ गया हो? यहीं, यहीं, चुप से चला हुआ यार। आइ गेन, आइ गेन। केहू आहे तो ना हो, केहू देखत ओखत तो ना है ना? आवा, आवा, केहू ना है ना, आवा। आरी बगल केहू देखा ना लाया। बैठा, बैठा। लाया? बैठा। लाओ। कहाँ लाया है यार, देखात ना है ना? हैं? केहू देख ले यार, बगल में तो दिक्कत होई। बस करा, का हुए इतना खेतवा, पैसा फालतू उड़ाए दिया यार। ये लाया का? हाँ, ये लाया है यार, ये। कहो, पैसवा हम ज्यादा देई कि तू ज्यादा दे यार? हैं? सब पैसवा हम लगाए, तू ज्यादा लेबा? अरे यार, बराबरे से पिया जाए। कहाँ बराबरे है? बतावा, कहाँ? तोहार ज्यादा है। चलो, ई कौन बात यह है? अब की हम ज्यादा लेबे? हाँ, ले ले, चलो। हाँ, ले ला। पिया। थोड़ा थोड़ा खाया, ज्यादा ना है ना। ठीक है। ठीक है? पकड़ा। लोग देखत तो नाहीं ना हो? हाँ? और दी? हैं? हैं? बस? का होई? भाई, कहूँ लुकवा के फेंक दे। धइ दी का? ये धइ दी, भैया। एकत खाए ला। यही है हमार इतना खेतवा देखा था। यही चरिवा उरिवा बोए रहे ना, यही, हमरे तो एको ना, ना यही काटत रहे ना, चरिवा ही बोए, देखा, हमरे तो यही काटत रहे ना, ना, यही बक्की दे दिया, लहसुन वहसुन। चला, खाली होए तो दे देबे। हाँ। चरिवा बोए हुए, कट हो गया। कहाँ गिरा? का भा है? कुछ भा ना, ना धैला, हमार लड़कवा हुआँ हेरत होए। हम जौन है दुअरवा कुछ काम रहा करत रहेन। हाँ। ना तो हेरे। चला फिर तू चला, हम आइत है। बैठा रहा, हाँ, हाँ। चला। चला हम आइत। देर बाद आया। ठीक है। हाँ। चली? हाँ? देखा यार, बेइज्जती करा देगा, हम ऐसे जाबा तो जा यार, खड़ा हुआ यार। हाँ, कहाँ का बेइज्जती होई के इसका? हैं? आराम से जा। हटा। हैं? बड़का खेत वाला भा है। हमरो बहुत खेत है, समझा? हमरो बहुत खेत है। अरे यार। ओए, ओए, यार, धान वान नाश करता तू मत। यार, ये ना जाता, यार, ये से। रुक जा। अरे, बेइज्जती करा दे। सही, लुंगिया बंधबा यार, गौना में ऐसे जाबा? हैं? का जाती है यार? जाला रे, देख लेब, सब के हम देख लेब। तू ही तो हमारे एक ठे साथी बची है। ले, ले, खा ले। हट। बड़का खेत वाला भा है, इनके खेत है, हमरे नान के, भाग। देखा, संभल के जाया, नहीं कहूँ ना मैं गिरा उरा। हमार केउ कुछ कइ ना पाए, जाना, देख लेबे हम। हमके जिने गुंडई देख ले, हम ते बड़ा गुंडा के है, हमार के का कइ पाए? हाँ? मारा मूत मूत मरिहैं कि एक जने। भैया आराम आराम से चला, हम तोहार चप्पलिया उप्पलिया लेके आवत ही। चप्पलिया उप्पलिया यहीं छोड़ दे आप। जा ना रे। ओए, कहीं तक की इज्जत ढाके का बची रहे, कहीं हमारा साथ छोड़ देते हैं। हाँ? हमारा साथ न छोड़ा। कहीं तक की हमार जीवन साथी हम। अरे। चल। नमस्ते, नमस्ते भाई। हमार वीडियो बनावे के मकसद रहा भाई कि सब जने, एको जने दारू, शराब, एके सबके चक्कर में ना पड़ा। ना पड़ा भैया, एकदम बात बताया, हाँ। सही कहा। एक एक पैसा जोड़ बटोर के आपन घर, संसार, घर दुआर, लड़के, बच्चे, सबके परवरिश अच्छी तरह से करा, काहे कि हाँ, घर दुआर शराब जौन बनावा। है, बहुत बुरी आदत या, अगर ई लाग जे तो छूटे ना उते भैया। सब बर्बाद कर दे। बर्बाद कर दे, घर दुआर, सब कुछ, मकान सकान, सब कुछ बिक जाए भाई हमार, समझा? सब बर्बाद हो जाए। हमरे सबके वीडियो बनावे के मकसद यही बा कि कबो भी दारू सेहत के लिए हानिकारक बा। चैनल का हमरे सब्सक्राइब करा। कब्बो भी न पिया भाई, तोरे हाथे गोड़े गिरत ही। और हमरे चैनल का बहुत से ज्यादा शेयर करा। शेयर करा, सब्सक्राइब करा, घंटा जरूर बजाओ। सब कुछ करा, घंटा बेल आइकन दबाए दिए भैया। नमस्ते।